तोर गटइये पहिने हउ ने, एकर निकाल दे। निकाल देबू ने, त हम इहीं धरवाए देबे। तब विद्या तेज आयो लागत ही। मतलब तुम्हार माइंड तेज हो जाए, मेरे को पढ़े आए? हाँ, तब हम यहीं खड़ी है। हाँ। अरे रील बनाइ ले तू, वायरल हो जा तू। हे माई हो, हमार वीडियो एक्को वायरल नाय जाता। इही गोभिया में बनाई देब तब न वायरल होए, पता नाय। तोहार कहा मानिन ले का वायरल हो जाता। तू बना, तू हम लखा थे। केहू हमार वीडियो देखबे नाय करते, कहा था रोज उही घरे में एक्के दरी, रोज उही घरे में एक्के दरी बनाओ। तो आज हमार केकर खेतवा है माई? अरे हमरे पड़ोसे का बनाई ले तू, बनाई के निकला। उ बिगड़े न तो देखे त। अरे का खात हऊ, चरत हऊ का? बनाई ले हाली हाली। अच्छा, ई गोभी फरब का माई? हाँ, गोभी फरी बा। अरे मोरी माई, गोभिया लागत है नगद बारी, मोरी माई, गोभी। आय मोरी माई, हे माई हो, देखत रहू, हम रील बनाई लेत हई, और जब चले लागब बताऊ हमें, त हम धीरे दू तीन ठे चुराई लेबे यही कोछवा में। चलो ठीक बा। हाँ, ठीक बा। ठीक बा। तब बना ले रीलिया। तोरे पाछे मऊ चट्टिन बन जाता। तू जिन चोराऊ, हम तोहन तू कह दू, हम ना देखे, ई हमार पतोहिए के माइंड कम बा। अच्छा, हाँ, ठीक। बताए दू, हमार माइंड कम बा, बताए दू। अच्छा, हाँ। बनवा, हम इधर बैठ जाई का तब? हाँ, डारे तू बैठ के देखत रहा। हम देखत है, केहू आवे ना। हाँ, केहू आवे न पावे, रचिक हम रील उल बनाई ले बढ़िया से। बनवा है हाली। दिलवा ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले गइला राजा बोतल में भर के। ए हरिया से हमरे साफ नाई आवत। नजर लागे ना, नजर लागे, नजर लागे ना, नजर लागे, छिपी जा राजा कोनवा, नजर लागे, छिपी जा राजा कोनवा, नजर। अरे भाई। कहो हे बहिनी हे, ई हमरे खेतवा में का करत हऊ तू हो? आ? अरे हम तो देखा करने कहीं तू आई गयो बहिनी। आई माई। इतनी नचवार भई हऊ गई, तू अपने बुढ़ऊ खेतवा में नाचे हो, तू का हमरे में चली आऊ नाचे? हे माई, के है पागल बलबराता? का रे अम्मा? का भा? आती होई गया बाबा। अरे तोहरे पता हो कि एस लाज शरम ना, झोटा खोल के खेते में जहाँ मन तहाँ रील बनाई है। का जानती है, थोड़ा दिमाग को खराब बात है। हम कह अरे दिमगवा खराब बा त अपने में कचवा तो का खचवावा लग जाए, मन का खचवावा आई है। हे, का कहत हूँ? कुछ नहीं कहत यही बहिनी, ऐसन त हम पतोह ही नहीं देखे, केहू के बियाह उतरे झोटा खोल के बीच खेते में बीच सब हम हाँ हाँ करत या। अरे जाए दो, का है, ओका यही लखत कैसे ठीक हो हमें जाए। लागत अब बतावा, दुइयो चार महीना आए गए इनके नाई भाई, इतना लाज शरम अरे हम का सोचे दे कैसे ठिका जाता है ये, एक नचते गाँव के ठिका जाता है ये। हे अम्मा, हम कहते तू ठिकवावा ले जाए, कहीं अपने घरे में, अपने खेते कियारी में ठिकवावा। आज के बाद हमरे खेते में गोड़ न पारे चाहे, बस। अच्छा, चले। हे, हे, ई का हुआ? गेना फूल? हाँ, गेना फूल अब सूंघबू? तोड़ ले, आज हम काल पूजा करबे। नाही, जरूरत नहीं हाथ लगावे हमरे में, समझू? आ, मेरी माई हो। कैसन पतोह लियाई हऊ अम्मा? अब चमवा देखे रहे नगद ना। महकत आ उज्जर लागत। अरे, छू जे न सड़ जाए हमार गोभिया। ओका हम जानते ही यार, ओका थोन जानते इतना दिमाग खराब बाटे है। ओका चेहरवा तो बड़ा नीक बाटे। चेहरवा नीक बाटे। वो थोबड़वा देख देख, आजकल सब थोबड़वा पे लोभान हैं। देख लें, बड़ा गोर बा, बड़ी नीक बा, अंदर त हाल जनबे नहीं करिए, चला, का गुड़ भरा बाटे। हाँ, बतला। अरे छोड़ तू अम्मा, पहले निसारा अपन पतोह लेके जा। हाँ, रे, जाई। हे माई, हम फूल इतना तोड़ के लेके जाबे। चला, लेके जाबो फूल। चला, बाद में फूल लाए बाऊ। ये भाई ना फूल तोड़े लायक बा। हाँ। ये भाई इतना बड़ा बड़ा। ई अबे खाए फूल वाला ना हऊ, दुनिया चाहे तो ही तोड़ ले, तू का फूल तोड़ दे। इतना बड़ा बड़ा होत है फुलवा। एकर मंदिरे में चढ़त है। तू जाबू कि ना जाबू हो? एकर सब्जी बनात है। सीधे से कहा थे, नहीं सुनातिया। चला रोवा जिन, चला। सब तोहार हाल ना जाना। इतना तेज से चुरैली नहीं बोलत बा माई। आज के बाद आओ जिन हमरे खेते में। शांत रहा। चला जाए दे, बता जवन दिया। सौर तू सीखे हुए पतोहू सिखवा, ऐसे तो पहले खोटत रहू, सब कहीं चोरावत रहू। है ना, दिमाग थोड़ा करक बारू। तोहार तो सही रहा ना। हाँ। तो तू ना तो अपने काम लिया जाई सकू। अरे हमके उतने दूर का लिया जाई, एक उतने दूरी। एक दूर, ओकर जब मर चले जाओ हमारे दुआरे, तू सभी मारे, तू एकदम सत्यानाश कर दे, तू खेते में आई आई। गोर गोर लाल हो, लाल लाल। कहा दिया ये अम्मा हो, ई पागली मेहरारू अपन पतोह ना ले जा, अपने बस कंट्रोल में करा, हमरे लगे ना ई कुछ चले। गोल गोल गोपा सखी हमके बनावै द रिलिया। ई पागले पाले कहाँ हम पड़ गए भगवान, हमरे मन से दुआऊ होते ना तब हे, हम पागल ना, ये हिसाब हे, हम पढ़े हई टीटी। टीटी पढ़े हो? हाँ। कहाँ पढ़े हो? टीटी। टीटी जाने पूरा। किसे तक कहिया था? अब रे हमरे तो ना आइबे। बीए का जात है? नहीं। बीएससी का जात है? TT college में जाइके पढ़े हई। TT college? TD college, TT college बहिनी। TT होय या TT होय या तितिहरी होय, हम उहीं में पढ़ गई पढ़ाई। ई पढ़े बा का? हमहू बताई। अनपढ़ गंवार हमें समझत हूँ। तू पढ़े हो का? हाँ। कई तक पढ़े हो? क से कबूतर। हाँ, बैठा था। ए बहिनी, कौन स्कूल में पढ़े रहू? ख से खरगोश। हाँ, ग से? ग से गुलाब। ग से गुलाब। घ से? घ से चलबू घरे? ङ से? हाँ। सब लई गएन। काउ लई गएन? कुछ नाई ने हमरे घरे, च से? खत्म हो गए। च से? हाँ। चबैना। छ से? छ से? हाँ। जा। झाड़ दे, झाड़ दे, झाड़ दे। ज से? हट, हम ये स्कूल मैडम लागत है का? इतना नाई हमरे आवत। हम कहत रहे ना, हम पढ़े नाई, हमका बता दे, तू पढ़ ले। हाँ? हाँ। कलम कापी लेहे हऊ? नहीं। हला पकड़ा। हाँ। और बतावा। यही लिखे। का लिखी? अपने भैया के नाम लिखे। हमरे भैया के नाम? हे, हाँ। यहाँ आई हो पढ़ावा तू? चला घरे पढ़ावा। हे माई हो। हाँ। ई सोचत ना कि हम पढ़े लिखे नहीं, एकर अथी बकाय दे तनी। ए, कुछ कहत या का? बकाय दे। अपने भैया के नाम? तोरे भैया है, कैसी तू बियाह करे हऊ? एमपी से। एमपी से? ए, अपने भैया से ना के बियाह करत है। हाँ। दूसरे के भैया से बियाह करत है। हम एमपी से किए हैं। एमपी, इलाहाबाद वाले एमपी से? हाँ। पूरा एमपीए से शादी करे हो? नहीं, पूरा, हाँ? अब हम वो पगला ही है। हमरे हस्बैंड का नाम एमपी कुछ नहीं आवत। गोबर हो गई। सुना, न तोहरे कुछ आवत, न वही कुछ आवत है। चला उठा घरे। नहीं आई, हमरे न रची रची आवत है। हम एक बहकाए के न उल्लू बनाई देब और जवन काने और गटई में कुल पहने है न, हाँ। बहकाए लेत है, लेके चली। तो पागल नाई ने। बतावा हो, तब बतावा, का तू सब बतिया था? कहत ही ने, हाँ। माई हमार कहत ही, ओकरे कुछ आवत न होय, ते का अक्षर बताई दे। हाँ। बताओ। बताओ, तू रोज आवा करा, गोभी तोड़ के ले जावा करा, सब्जी उब्जी बनवेबी ना। हाँ। हाँ। ये देखा ना, तब तो बहुत बढ़िया माई कहा तू रोज गोभी तोड़ के ले जावा कर, अपने बोन्ना हो जावा करे। का हमका बतावा तो ऐसी का कहत है? माई के कहत हईन, हमें चला घरे, त हम कहे पढ़ाई दे ये का कक्षा। हाँ, बतावा। हे जौन गटई के पहिने हऊ ने, एकर निकाल दे। एका? काहे के? निकाल देबू ने, त हम इहीं धरवाए देबे। तब विद्या तेज आयो लागत ही। मतलब तब हमार माइंड तेज हो जाए, मेरे को पढ़े आए? हाँ, तब तेज आ जाए। अच्छा। ला। देखू, लहाए ले। कहाँ गया? ऊ निकलत ना आइबे, फंस गया। फंस गए बा? दा, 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 हम निकाल ले। अब हम पाई गए माई। अब मतलब हम चिट्ठी लिख लेब, अब हम मोबाइल में मैसेज वैसेज कर लेब, इंस्टाग्राम चलाई लेब। हाँ, अपने सैया जी से ना कह दू, इतना बड़ा मोबाइल दे दे। हमरे कुछ आवत नाई। हाँ, तो उही में कुल पढ़ाई जात। मतलब जैसे तू ऐसे इंस्टाग्राम बाई कैसे ऐसे बनवत रहो, मोबाइल ले? अरे, इंस्टाग्राम हम बनाई थे ना, हमें दुनिया देखत है। हमहू देखे सब दुनिया। तोहका के देखे? दुनिया देखे, ऊपर सब। हाँ, ऊपरऊ को मनइये देखत हैं, जौन पेड़े रूखे बैठे रही, ओहनो मनइये देखत हैं। हाँ। हाँ, सब देखी ऐसे टुकुर टुकुर। ए, और हम पागल कहत रहे, पागल हम ही होई गए एकरे आगे। ए माई, हला, हला, एकर लिए रहा। और बतावा? और कहत रहे ने कि तू जा अब घरे। घरे जाइए? हाँ, तोहरे तेज आवे लागब। तू तेज हो गया। अब जाई मोबाइल चलाई, ए माई, हम ऐसे चली क्या? चल। चल। चलो, तू काल आऊ ने, तो आज जितना पढ़ाए ओकरे आगे काल पढ़ाए। किताब तब लेके आऊ, हाँ। काल, हाँ, काल किताब कापी लेके आऊ, हाँ। वही किताबे कापी में लिखाए देबे। चलो, उठा। हाँ, खूब जंतर मंतर पढ़ू। और रात भर आज ने खूब जपू। अच्छा, हाँ। चल। ए, ई हमरे ऊपर कुछ कह दीहिन का? ई खेतवा में होते ही हमार मोड़वा कैसे भागत या? हाँ? वो तो पड़ोसन, पड़ोसन पतो रहीन। अब हमार दिमाग को कमो नहीं करता, इन्होंने हमरे मुड़वा में कुछ कह दीहिन का? अरे, मंगलसूत्रवा। अरे मोरी माई, हमार मंगलसूत्र लाई गई, लाई गई, किधर लाई गई? अरे मोरी माई रे, मंगलसूत्र लाई गई। हम सपना देखत है क्या? हाँ? हमार कुल लाई गई, हमार कुल लाई गई। अब हम हो जाता उड़ते, हमार कुल लाई गई।